सही, सही, एकदम सही रोड पकड़े है। एक काम करा, आगे आवे लगबा ना, त एकाध जंगल देखाए। अरे, मतलब जंगल नाहीं, अमरूदे के पेड़ बा है, और उही के बगले में एक ना सरकारी स्कूल बा। हाँ, बस, बस, उहीं चला आवा। और ई बतावा, अबे तोहके कितना टाइम लगे आवे में? और ई बतावा, हम पाँच ठे लिपस्टिक मंगवाए रहे, हमार पाँचों लिपस्टिक बा ना ओकरे अंदर? और हाँ, हम पहिले बताई देती, अगर हमार पाँच में से एक्को लिपस्टिक कम रहे, त हम तुरंत वापिस कई देबई। और हमार सेंटवा लइके आवत है ना? हाँ, ठीक बा, है। पैसा केतना? हाँ, त घरवा आइबा तब ना पैसा देबई। पैसा, पैसा करे है, जना हम कतौ भगी जात हई। हाँ, जल्दी लइके आवा। अरे नाही, नाही, ऊ वाला रोड जिन पकड़ा। हाँ, हाँ, ओकरे सीधे, सीधे वाला रोड पकड़ा। का बताई, पार्सल वाले ना नदी गाड़न इन्हन त आवा। अरे नाही, नाही, तोहके नाही गरियावत ही, ऊ एक छोटका लड़के रहा। सीधा रोड पकड़ के चला आवा, ठीक बा? हम कब से तोहार इंतजार करत हई, लेकिन तू अभय तक आया नाही। चला ठीक बा, रखत हई, जल्दी आवा लइके। ई कहत हई ना, सड़ुआइन आपन चला फिराक उठावा, जल्दी से। उठाई? फिराक? फिराक उठाई? फिराक? ओए, ओए। काहे मारत है तै? तो का बोला है बुढ़ऊ तू? तोरे रचको दिमाग उमाग बा कि नाई? अरे, मतलब का कहिया था, हमरे बेटवा के सड़ुआइन है, तो उहे मतलब ऐसे निकल गया। तोर नाम का है? मतलब कि अगर ऊ ओकर सड़ुआइन वाली बात नाई बा। हाँ। तू का कहा हा कि चल के आपन फिराक उठाई, हाँ? फिराक उठाई? काहे मारत हो? मारी ना तो तोहार पूजा करी, पूजा करी। आज पता चला कि हम जब बर्तन माजी और नहाए जाई, त ई छिनरा बुढ़वा हमरे पीछे पीछे केथा बिदा आवत रहा। इही बदे आवत रहा तू, इही बदे आवत रहा। अरे, तमार बतिया सुन पहले। चुप! का सुनी तोहार बात हम? हैं? अरे, अरे, फिराक उठावे का मतलब? फिर से, फिर बोला, फिर बोला। शरम लागत कि नाई? बुढ़ाई गवा है, तोहरे लाज शरम नाई लागत? नाक नतरुआ वाला होइ गया, कम से कम अब तो शरम कइला। अरे, हमार बतिया पहले तै सुन, का कहिया का सुनी? आय, हम का कहत रहे तै के? का कहत फिर आके उठावे कहत है ना? ठीक, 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 फिराक के नाम लिहा तू। अरे जा, हम तो नाई जानत रहे कि हमरे दीदी के बुढ़वा इतना छिनरा निकले ना, और नाई तो हम तोहरे हियाँ ना कभो थूके तक ना। अरे, पहले बतिया हमार सुन। का सुनी? अब एक काम करा ना, तू यहीं खड़ा रहा और हम जात हई दीदी के लगे और जाए के ओके तुरंत बताए कि तोर बुढ़वा आज कितना दिन से हमरे पीछे पड़ा रहा, लेकिन आज मौका पावत ना, तुरंत हमसे छिनराई करे लगा कि आपन फिराक उठावा। अब हम जात हई दीदी के लगे अरे, बताई। रुक एक मिनट। अब हम दीदी के ना आज बताए। ए, सड़ुआइन, एक, मतलब काजल, ई कहत है, आखिर हम तोहई का कहे हैं, फिरकवा उठावे के? एक फिर फिराक, फिर फिराक। सुन बुढ़वा, एक तो पहली नंबर जौन तै छिनरई करत है दूसरे के साथे ना, उ दूसरे के साथे कर, हमरे साथे करे के कौनो जरूरत नाई बा। हमार तो खून अंदर से इतना खौलत ना कि मन करत है चप्पल निकाल के गाले चार चप्पल लगाई। और सड़ुआइन वाली बात रह गई ना, तो सड़ुआइन हम केकर है सड़ुआइन? अरे मतलब केकर सड़ुआइन है का हम? नाम हो तोर? काजल, हाँ, काजल, काजल, हाँ? तू बेटा। तो इतना दिन से अबहे तो कहत रहा कि तोर नमवा ना याद बा, जैसे धमकिया ऐसे नाम याद आ गया। तू एक मिनट ही खड़ा रह, अब हम अपनी अरे रुक, ए, रुक। बतावा, ई जना तक बियाहे गाड़ी है, ऐसन लागत कि इनके बाबू बियाहे गाड़ी हमरे पीछे आया आज तक जनाते जाने बियाहे गाड़ी इतना ए दीदी, हमार पहले बात सुन। का? ई जौन तोर बुढ़वा लागत ना तोके देख के तोर बुढ़वा भाग गवा। अब हमार एक बात सुन। हाँ। हम उहीं पिछवारे खड़ी रहे, हाँ। हम जौन पार्सलवा मंगवाए रहे, बताए रहे ना कि दीदी लिपस्टिक मंगवावत है, हाँ। तो उहे पार्सल वाले के फोन आए रहा, हाँ। तो हम उहीं से खड़ी होके मतलब बतियावत रहे कि उ पूछत रहा तोहार घर कहाँ बा, एड्रेस बताओ सही सही। हाँ। तो हम उहे बताए हा कि जौन अपन स्कूल बा, हमके उहीं चला आया। अभी तोर बुढ़वा आई है पीछे से, तो फटाफट से हमसे कैसे कहा था कि हे सड़ुआइन, चला मड़ई में तनी अपन फिराक उठावा। तुरंते तके मारे के ना, हमें ना बुलावे के। मारे के? सुन ले हो, तोरा मन रहा उठावे के। मारे के कहा था, बहुत मारे हैं उनके हम। और ऊपर से कहा था कि एमे हम गलत काउ कहे हैं। हम कहे जात ही दीदी के बतावे, तो कहा था कि जो बताई दी। चल बताई दी। हाँ। हाँ, चल देखी। हाँ, वही पिछवाड़े के वहाँ, चल, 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 चल। कहाँ गवा नदी गाड़ा? वाह, वाह। उहे देख घास उपारता। ए दीदी, अब तुरंत चल त ओसे पूछी हमके काहे कैसे चल, आवाज पहले ताई। चप्पलवा मारे, चप्पलवा। हे अब हाई। ई बतावा, तोहरे कितनी बड़ी औकात, कितनी बड़ी औकात कि तू घर तक फिराक उठाओ, हैं? अरे, पहले जवानी भई तक गाना है, पहले सुन। फिराक उठाओ। का सुनी? ए दीदी, एक तो छिनरई करत है, कहेन कि चल रे सड़ुआइनिया, तुरंत ही मड़ई में चल के अपन फिराक उठाओ। और ऊपर से ऐसा सड़ुआइन, उता सड़ुआइन हो। अरे पागल है का रे पतोहिया तहूँ? पागल, आपन खुद पागल बनावत है सबके और हमने कहा था पागल। ई तो आज बात फिर से कहा थी, ई तो मोट भैंस बुद्धि वाली है क्या है, तहूँ ऐसे है का रे? हैं? फिराक मोट भैंस, मोट भैंस, मोट भैंस, मोट भैंस बोलबा। हाँ, तो हम मैं का करे, जिन उठावा, वही खसियो जब मूत के सामने बैठे वही पे, तब उठाऊ आपन फिराक ना, वह का करे उठाइबू? हाँ? मतलब फिराक गिरा हो? और का? वो मड़ई गिरा हो खसी। ऐसे कहा चाहे गिरा हो जाओ। ए दीदी, एनकर गलती बा कि ना, एन ऐसे ना बता रहे, नहीं हमसे तुरंते कहन कि ए सड़ुआइन मड़ई चला तो अपन। एकदम हम मैं बोले दी है, लगातार तो का बोले दे ही? जब अगवा अगवा अपने कहा है कि सड़ुआइन चल मड़ई में तुरंते अपन फिराक उठाओ, तो आदमी ऐसे का सोचे, तू ही बतावा। अरे तो अब भाई, हमार पूरा बतिया सुनो बुढ़ऊ अगर बक्से में चड्ढी रखे रही हैं और हम कहा कि चला बुढ़ऊ अपन चड्ढी निकाल का सुनबा। अरे तो हम तब पूछत ऐसे ना, कैसे चड्ढी निकाले कहा थे? तो उहाई बा। उहाई तो हम पूछे तो सी। पूछत कहाँ? हम नहीं दीदी, हम पूछे हाँ कि कैसन हमें फिराक उठाए बिना तू कहत है, तो कहत है, "मैं हम गलत काउ कहे, मैं हम गलत काउ अरे तो हम कहे चल मड़ई में तो कहत है, जब जाती तब ना। ई बतावा, पहली बात तो ई ना कि अगर कौनो बात बोला करा तो साफ साफ बोला करा, और ना बोले के रहे ना तो बिल्कुल नहीं मत बोला करा, ठीक बा? तोहन घास उपार, तोहन कुल कर, अब तोहन के जब गलते लागत हम कुछ करबे नहीं करब, हाँ? क्यों ना उपारे, क्यों ना उपारे, हाँ? आपन उपारा, वैसे भी मैं नहीं एक ठे, मतलब कुल घासे हो जो लेके खे हुए, और उतना मैं नहीं शौक लगभग हम जाते हाँ, हमरा नहीं शौक लगी बा कि हम जाते इनका घास उपारा। और अच्छा ही बताओ, कौनो चीज में कम से कम दिमाग लगाए लेवा कर कि हाँ, अथुआ का कहा थन का ए, भौजी, तिला माला त रहू का है? हाँ, उ तोरे बहनी के पेटे रहा ना, तू ही मारत रहे। अले हमार बहनी आई है ना, तो तिला आई रहा। तोहले दोनहली ना, भौजी हमहू तिला देथे रहे। पहले अपन चड्ढी संभारा, तब खीरे बाद में देखा। हाँ, लत्तवा में ना, हाँ, दांत रहे ना, वैथे तिलवा, ऐथे भगा तोहले दोनहलिया में, तबे हम दौड़ते आए। लत्तवा फेंके रहा? आय? के लत्तवा फेंके रहा? अले लत्तवा में, लत्तवा, लोदवा पे, लोदवा पे। तो रोडवा पे लत्ता फेंका रहा? अले उही हम ना, भौजी तुल्ला तलाई दल है ना, देथे तिलवा तोहले दोनहलिया में आई, हम तोती तू थम मालत है। अरे दीदी, तू तुरहवा के जंतु ना, तू तुरात रहत है, एकर बात फरियात ना। एकर कहे के मतलब कि रस्तवा में देखे रहा, रस्तवा में से किरवा जात रहा, तोहरे जोनहरिया में आई के बारा। अच्छा। हाँ, देथा तू थम ना। तो हम पीड़ा ना, बुढ़ऊ कहत रहे एकर फिराक उठावे के, तो उहे विदा होत रहा झगड़ा झमेला। हाँ। तो हाल बुढ़ऊ इतना बड़ा थिनला है, नंतल फिराक उठावत है। छिनरा ना, उ एक नंबर का नीच, एक नंबर का कमीना इंसान बा है। पहले जानू ना कि हाँ बुढ़ऊ काव कहा था, फिराक कौन हाँ, त उ बात अपने दरे बा, लेकिन तू जाना था गजोधर जीजा, बतावा। ई जौन हमरे दीदी के बुढ़ऊ है ना, हाँ। आज कई दिना से हमरे पीछे पड़ा रहेन, हम ई जानत रहे। अभी आपन अपना बचे के नाते भले लेकिन तोहरो मन रहा हो तबे त हमें ना बताऊ, तोहरो मन रहा हो पीछे पीछे घुमावे के। थेंत माला थुक पीछे पीछे घूमत हेन। बिना सेंटई मारे पीछे घूमत हेन। लेकिन अपने बुढ़ऊ से बात के लहो, और हाँ, एक चीज और कहब। तोर बुढ़ऊ मतलब तोर, अरे, उनके पतोह ना हौ। उनके पतोह अरे, ना हौ। मतलब उनका कहानी, मतलब तोहार बहिन है, तोहार बुढ़ऊ तो हमरो बुढ़ऊ बहन ना। हाँ। कैसे? कैसे, कैसे? कैसे, कैसे तोर बहिनी बुढ़ऊ? हाँ, उ तो भाई। बुढ़ऊ लगी है, वनाहु ना बुढ़ऊ गए लगी है ना। उ हाँ, हमरे दीदी के बुढ़ऊ। हम ई बतावे आए हैं भौजी, दांतू तू थब ताह बैठ के इही में धात है थे थोला थू ना, पता तला बैठी रहबू और तीला आई ऐथे ऐथे लुद्दा में ओल जाए तातलबू, ये बतावे आए हैं तब। अपने माई बहिनी बचाए रहा, उनके साथ लुद्दम ना ओले कीड़ा। अरे तो हमले दोल्हनी में ना ओला ना, तोहले दोल्हनी, दोल्हनी में ओला ना। अरे तो उम्मन कवन लिखौटी बा कि खाली हमरे जोनहरी में कीड़ा आई सकत है, तोहरे जोनहरी में नाई आई सकत? अरे तो दान तू थलुआइन इतना बड़ा खेत हो तोहार। अच्छा, और तोहरे खेत नाई बा? अरे तो तिलवा तोहले खेते में आई है ना। अरे तो का किरवा इहाँ घर बनाए बा कि किरवा किरवा एक जगह रहे। हम्मै तो बतावइ तो लहा, देइथे हम तोहई, तोहले नाते आए, हम तोहती तीला मालत हूँ, तब आए हैं बताइ देई, नहीं तो अदल धात हो थोला एबू तुहू ना, तो पता तला हमने अदल ना। घास ना छोड़े, तोहरे माई बहिनी मतन हमने घर छोलवा ना है, समझा? चल रे। अच्छा चला ठीक बा, और सुना, ये फालतू बकवास लेके जिन आवा करे, एक तो बुढ़वा ऐसे दिमाग खराब करे, जाइके आपन काम करा चुप मार के। अच्छा। और तुहू के निकले को निकल जा, हमारे को घास या उर्दी या जनरी या कुछ भी कचरा कचरा नहीं ना चाहिए। हाँ, हम तो निकल रहे, चलो, हाँ। ए थलुआ, ई तहत ले, हाँ। जौन हमार हथुआ ले, लहु दतुनिया ताते बिना तला दे दे हमार। अच्छा, हाँ दीदी, इनकर हसुआ ले रहे ना, दतुनिया ना लगी, हाँ, हाँ। मिलत ना रही, ना ते दतुनिया हाँ, तोड़े दी। तला, तला, चला, अच्छा, दे दे। हाँ, चला। तला। चला, आवा यहाँ। ए दीदी, दीदी हमार कहाँ गई? हुआ धाला में ओली दैन, धाला में दैन है लागत है। अच्छा, एक काम करे, यहीं खड़ा रह, तोहार हसुआ लेके आवत है हम। लेतावा, लेतावा। ये हमार दीदी हसुआवा कहाँ धई देहे? ये था। हाँ, अब तोहार हो तो तू नाहीं चिन्हत है, केकर हो? लेकिन एकदम थलुआइन, एकदम तैथन, एकदम मुनताई देहे हऊ। मजे के दिना होइ गवा रहा लियाए ना जीजा, तो जानता ही है, बाहरे रखे रे, बारिश ओरिश होत रहा। अथे, एथे बात तही तो है। कहा? तू तलतू न हमले धले आद लात में लहा, या ले तलथे हथुआ मुलदा तातब, और तोहे थियाई। मुर्गा हम नाई खाइत। हैं? हाँ, अब बड़ा आया। ई बतावा, तोहरे घरे हम केथा बिदा जाई? दैथे, मतलब पलदीप भैया के थलुआइन हउ, त एक तलब त हमला थलुआइन ही हउ। हाँ, त सढ़ुआइन त हम गौंवा भर के लागित है, त जाई गौंवा भर रात भर बिताई हम गाँव वालन के घरे। नाही दैथे, अब गाँव वाले थे, और हमले में बड़ा अंतर है ना। और काहे अब हम के? तोहार पलोथी है। त पड़ोसी है, तो ओसी का? अले ताक दे, आय का दावा जे गौंवा में रहत हो, पड़ोसी नाई होते? दाँव में दाँव वाले लहाते। अब तोहार पलोथी हमही है, दावन तू तो दल, अब दैथे हथुआ मानू तो ते लिया देत है। तू लियाया हा। हाँ, तब अदल तौनो ताम पले तो हमही के बोलाइबू ना। अरे, कौनो जरूरी नहीं बा, तू अपन ए हथुआ ले ताम तल तू न थलुआइन, तू तला ना, तो है ना, हम अथुआ दोनहली ताते भूत थियाई। अरे, हमें जोन्हरी पसंद नाई बा, है जा तू जीजा अपन हसुआ ले लिहे ना, जा अब, तो हम आई होई जोहत होई ही। अच्छा, एक बात बताओ थलुआइन। हाँ। तोहार बुढ़ऊ थाइम तोहई तहत लहन कि आपन फिलाक उठावा। एक बात बतावा। ता? तोहे बार बार केहू के चिल्लवाए में बड़ा मजा आवत है का? नाहीं दैथे पूछत है। जब नाहीं आवत त यहाँ खड़ा होए के हमसे बकवास का करत है यार? नदी गाड़न नहीं त। ई दीदी गाँव में जितना मनई है ना कुल एक एक नंबर के छिनरा है। चलिए अब अपन काम करी नहीं त। हाँ तो भैया लोग वीडियो कैसन रहा, अगर तनको अच्छा लगा होई तो वीडियो के शेयर और लाइक, कमेंट जरूर सब्सक्राइब करत जाया। और जौन हाइप वाला सेक्शन नया आई हो, हाइप जरूर करत जाए। और वीडियो मतलब कौन पार्ट सबसे अच्छा रहा, कमेंट कर जरूर बतावत जाए। और चैनल जरूर सब्सक्राइब करत जाए जाना। काहे के आज कइयो दिन से हमरे चैनल पे वीडियो नाई पड़ा बा। हाँ, तो अब पड़ा था। और ऐसे एकदम धमाकेदार देखे के लिए जरूर फॉलो करत जाए, सब्सक्राइब करत जाए। और का कही जाता है, वीडियो कैसन रहा, कमेंट करके जरूर बतावत जाए। हाँ, यार, कितना बोली, बोलते ही तो रहे दिन भर। और ये सब मारत हिन जाने, ओकरे लिए मार खाए लायक काम करबा तो मार न खाबा। लाइक, शेयर, सब्सक्राइब, फॉलो।